अबहीं बहिनी वन्ने थरीवा उरीवा नाई लइके लौटी। ई आवे गोड़ वोड़ धोए, कब से दीदी आए के बैठी हैं। उहे लावा तो लड़कवन का दुलराई ले। अरे हमार गुड़िया रानी, और बाभन देवता, स्कूल के छुट्टी उट्टी होई गे, पढ़ाई लिखाई सबके? हाँ मामी, सबके पढ़ाई लिखाई होई गे। मामी नमस्ते। खुश रहा, खुश रहा हमार बहने राम, खुश रहा, जिया नीके रहा। पढ़ा लिखा, बड़ा आदमी बना, भगवान लंबा आयु दुआ दिए तोहरे सबका। और हमार गुड़िया रानी, कितनी प्यारी बिटिया बा दीदी, तो जैसे मुँह एकदम कटोरिया गोल गोल, देखती हो जैसे राजकुमारी लागती बा। ए मामी, तुहू हमका बहुत निक लागत। हाँ बिट्टी, हमहू निक लागत हई, हमका तुहू निक लागत हऊ, तहार दीदी भैया निक लागत हैं, तहार मम्मी निक लागत हैं। हाँ मामी, हमार दीदी भैया मम्मी सब बहुत निक के हैं। हाँ बिट्टी, जानी तो बहुत निक के हैं। और तू बोलिया कितनी बढ़िया बोलत हू गुड़िया। ए मामी, हमार नाव गुड़िया ना हुए। अच्छा, तब का नाव हुए बिट्टी के? हमार नाव बिट्टी ना हुए मामी। तब का नाव हुए बच्ची? हमार नाव है मामी बुलबुल। अरे, बहुत सुंदर नाम बा हमरे गुड़िया रानी के, बुलबुल। एकदम बुलबुल जैसे बोलियो बा हमरे बच्ची के। और बिटिया भले रहू है? हाँ मामी, हम भले रहन है, तू भले हऊ? हम भले है बिट्टी। रुका, तोहरे मामी वामी गए हैं, सबका भेजे है नाश्ता पानी बनावे के टाइम। अब्बे बढ़िया गरमा गरम पकौड़ी वकौड़ी, समोसा वमोसा कुल छान के लइहैं बिट्टी टाइम। और बुलबुल बिटिया नानी किहाँ आ है, बढ़िया बढ़िया खाए पिए के देवे अपने रानी गुड़िया का। ला दीदी, देखा थरिया लेके आ है। ए बहिनी, तोरे सबही केतना देरी लगाई दू, कब से दीदी हरे आए के बैठी हैं। लावा जल्दी गोड़वा धोवा, पानी वानी भर के ला हऊ थरिया मा। हाँ, हाँ दीदी, पानी वानी भर के ला है। उ कोठवा पर चढ़े, ओकरे बाद दीदी थरिया हेरत हेरत देर होई गए, उतार के लेके आए, ओकरे बाद माजे धोवे लागन दीदी, तब देर होई गए। दीदी परेशान हुए न भा, हमरे सबही आलू आलू चढ़ाई दे है, और पकौड़ी उकौड़ी ताई बेसन ओसन फेंट दे है। बस अब दीदी के गोड़ धोए के झट्टे से बनाए के लावत है कुल। तो ठीक बा, ठीक बा, पहले गोड़वा धोए इनके सबके। लावा दीदी, गोड़वा लटकावा धोई। अरे रहे दे भौजी, गोड़ वोड़ धोवे का, काहे का परेशान होत है? का हमार दीदी, एतना दिन के बाद तो तू नैहरे आ हऊ, तो तंची गोड़वा न धोई हमरे सबही। और का दीदी, एतना दिन पे आ हऊ, तो हमरा से उनका कुछ सेवा सत्कार कइ लिए जा। लटकावा दीदी, गोड़वा लटकावा, धोई हाली से। ये बिटिया बुलबुल, लावा बहिनी, तुहू गोड़वा दे दे धोई दी रानी गुड़िया। बढ़िया के मीज मीज गोड़ धोऊ, हाँ दीदी के, बेचारा थकी मानी आ है वतनी दूर से, और जौने उनका दर्द पीड़ा कुल खत्म होई जाए। अरे हाँ, हाँ दीदी, परेशान ना हो, हमरे सब बढ़िया खूब मीज मीज गोड़ धोऊ। तो कहत रहन भौजी, रहाई दिया तू गोड़ वोड़ धोए का। हाँ, कवन हिया जरूरत बाटे एतना? ए, काहे नाई जरूरत बा बिट्टी? यस काहे कहती हऊ? अरे, नंदी और भैने से बड़ा केउ बाभन बा ये दुनिया में है? मुख्य बाभन तो भैने न हुआ थी और नंदे हुआ थी। कितना बढ़िया, कितना बड़ा पुण्य मिलत है बहिनी, भैने के और नंद के गोड़ पखारे पे। आजकल के मेहरारू का जाने कि गोड़ काहे धोई जात है। पहिले के जमाना में बहिनी, अजे आवे, नंदी आवे, भैने आवे, केउ बहिनी बाभन मनई आवे, तुरंते गोड़ धोए के माथे छुआई जात रहा है। हाँ दीदी, दीदी सही कहती हैं। लावा गोड़वा धोई बड़की दीदी हमरे सबही। अरे तंची में पुण्य कमाई ले दे भौजाई लोगन का। हमसे गोड़वे न धोबू, तो हमरे सन के नरके में ठिकान न लागे दीदी। ऐस कुल ना कहा भौजी, अच्छा ले धोवा गोड़वा। ओ ननदी मोरी आई अंगनवा हो सखी बड़ा नीक लागई। ओ ननदी मोरी आई अंगनवा हो सखी बड़ा नीक लागई। बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई। ओ ननदी मोरी आवई अंगनवा हो सखी बड़ा नीक लागई। गंगा जल से धोई चरणवा हो सखी बड़ा नीक लागई। गंगा जल से धोई चरणवा हो सखी बड़ा नीक लागई। ननदी जब आवई अंगनवा हो सखी बड़ा नीक लागई। अरे भौजी बस कर, अब रहाई दे, केतना देर तक धोबी? धोवत धोवत देखा हमार दर्द पीड़ा कुल चला गए, गोड़ वोड़ एकदम चिक्कन होई गए। अरे दीदी, लागत बा पैदल आए हो का ना तो। दीदी देखत हो तोहरे गोड़वा में बहुत छाला पड़ गया बा। ये दीदी, कहूँ कहूँ लागत बा कंकड़ो पत्थर धसी गया बाटे। हाँ, खुनाए आए बा गोड़वा दीदी। का बताई भौजी तोहरे सबहिन से। हाँ, एक तो इतना चीटी से घाम पड़त रहा है और ना सवारी मिली ना कुछ मिला। अरे जान ला कि बस स्टैंड पर गए, हुआँ बैठी रहे, ना बस मिली, ना ऑटो मिली, ना रिक्शा मिली। तो हम कहेन अब का करी, सोचेन अब घर से निकरी है तो लौट के ना जाबे, कैसो ना कैसो तो नैहरे पहुँचबे करब। हाँ तो भौजी वैसे पगडंडी पगडंडी कच्ची रास्ता देख के खेते खेते मेड़े मेड़े झांखर रहा, कांटा रहा, ईंट पाथर रहा, देखेन ना भौजी, कुल हम पेले चली आएन वैसे। हाँ, अब तो चीटी से घाम पड़त रहा, रहाइस होबे नाहीं करत रहा, वही के मारे अपन दाबे हमरे सबही चला आएन। हरफर हरफर चलत रहेन भौजाई लोग, और वही में ठीक चप्पलो पहिरे रहेन, उहो हमारे टूटी गए। हाँ, वही फेंक बहाई दिहन वहू का। अरे तो बहिनी, पक्की रोडवा पर की आई हो, तू का करे खेतहरिया में की आवे लागू है? अरे भौजी, जनतू नाय, पक्की रोडवा पर की आई तो संझा होई जात पहुँचे मा। ये नाते जब खेतहरिया खेतहरिया आएन है, तो जखा जल्दी से पहुँची गएन, यही के मारा आएन है भौजी। अरे तो बहिनी, कहि दिहे होतू, एक आखर फोन कइ दिहे होतू हमरे लगे, तोरे भैया के भेज देइत। हाँ, चार चक्का लइके चली आते सब जने बैठ के। अरे नाही रे भौजी, काहे तोरे सबका परेशान करी, भैया लोग ड्यूटी फाटा करत हैं। हाँ, चले वहू का काज करे, ऐसे बढ़िया हम कहेन हम ही चली जाबे। झिनकू के बप्पा भेजे के तैयार ना रहे हैं, लेकिन हम कहेन अब जाब नैहरे तो जाब, हमार मूड़ी बन गवा बा तो। तो बस वो तो झिनकू के बप्पा लायक पहुँचाई दिए होते। रिस के मारा उन्हों भुआ होई गए, कहे आज देखित कैसे जात हू, जाने रहे का थोड़ो चली जइहें। मुला हमका जानत है कि जौन ठान ले तौन बिना किहे मानित नाय। का करी रे भौजी, नैहरे के ममता ऐसे हुअत है। हाँ, तो जौन टूट रहा टूटिन गवा, और गदहरा जूता चप्पल वहीं टूट फूट के उखड़ सुखड़ गए, उन्हों सोन के वहीं बहाई दिहन वहीं खंती मा है। हाँ, हम कहेन अब्बे टूटा टूटा चप्पल हाथ में झुलावत लइके जा, जे देखे रही बाटी उहो हंसे कि बहिनी इनके ढंग के चप्पल नाई ना। अरे ओकर टेंशन न ला बिट्टी, अब्बे तोहरे भैया अइहैं ना, उनसे कहि के तोहरी ताई बढ़िया चप्पल और सैंडल मंगाई दियबे, और गदहरनो ताई चप्पल जूता सैंडल मंगाई दियबे। हाँ, सबहिन गाड़ी बैठ के चला जाया, अपने अपने मन के पसंद कइ लिए जाया। और एक ठी ना दीदी, दू दू ठी लइ लिए जाओ, एक ठी रोज पहिने वाला और एक ठी को जौन बाटे कहूँ आवे जाए खातिर। हाँ, ठीक बा भौजी। देखत हऊ बहिनी, भौजाई हुए तो यस हुए, ना तो जरे जाए होबे न करे। देखत हऊ बहिनी, हमार भौजाई हमका केतना मया थी, पहुँचते लय मा बहिनी, देखत हऊ फूल के थरिया निकाल के बहिनी हमार गोड़ धोई जात बाटे, और गदहरन के। और कहत हैं कि भैया अइहैं तो चप्पल, सैंडल, जूता, मोजा कुल खरीदवाए देइहैं बहिनी। हमार भौजाई के देख ले बहिनी, केतना करेजा फैलहर बा इनके सबके। ए कुल मामले में तो बहिनी हम किस्मतिया के बहुत धनी है। एक बात कौनो हमरे मुँह से निकल जाए बहिनी, हमार भौजाई लोग तुरंत बहिनी हाजिर करा थी। और केतना भौजाई हैं बहिनी, देखी थे कि नैहरे जा, तोहरे सामान बहिनी, तोहरे सामान उठाए के धई लेइहैं। अब पूछत पूछत मरी जा, मुला कबूली ना सकती कि हाँ हम धरे हई। अब आपन दिए के का है? मुला हमरे भौजाई के बहिनी जान ले दुनिया में केहू के भौजाई होइहैं ना, बेड़ा भौजाई बहिनी ऐसे होइहैं। अरे बहिनी, एक घंटा होई गए हमार मीज मीज रगड़ रगड़ अब फूल के थरिया में गोड़ धोवत हैं ये सब ही। बस करा छोटका, अब रहइ दे, अब होई गई गोड़ धोवाई। और लावा थरिया जौन है दे दे हमका, हम जाई नला पर माज धोए के धई देई, थरिया देई। और जौन है जा तू जल्दी से नाश्ता पानी बना के लेके आवा। हाँ, चला आलू वालू छोल के भूजा, महू आवत हई। हाँ बहिनी, जा जा तोहरे सबही। लाए गदा लड़के और दीदी सब जने खात पियत जाए बहिनी, मारे भूख के व्याकुल भा होइहैं सब गदहरे। अरे भौजी, नाही, इतना व्याकुल ना है भाई, सबका पानी धानी पियाए दिए रहन रहिया में है। अरे बहिनी, केतना पानी दाना पिए रहत गया है, मुला बहिनी, इतना चीजी से घाम पड़त बाटे, यहाँ मनई घरे में बैठे बैठे पियास लाग रहत है, भूख लाग रहत है, तो भला झिनवार झिनवार गदहरा है बहिनी, भूखान पियासा न होइहैं। और बतावा बिट्टी, नंदोई वंदोई सब ठीक ठाक हैं? हाँ भौजी, नंदोई वंदोई कहा सब भले हैं। चला भले चाही दीदी, हंसी खुशी खुशी मनांगे रहत जाए और का चाही। और बड़की और दीदी, अपने नंद के लगे फोन फाटा करत हो? अरे भले भले हैं, हाल चाल मिल जावा करत है। बहिनी छुट्टी होई गई है गदहरन के। हाँ, अपन फोन कइके बलाई लिहे होतू, औती ओनहु नैहरे टहर घूम जाती, तंची मने आन होई जाते। अरे जिन पूछा भौजी हमरे नंद का हाल चाल, हमरे नंदिया के बारे में तो कुछ पूछबे जिन करा। अरे भौजी, ओए हमका बलावे के थोड़ो अगोरा थी, वही तो बिना बलाए ना आके फाट परा थी, हर हा बताए। अब फोन फाटा करी, जब जब देखा तब यहीं आए रहा थी तो। भौजी अपना तो अउबे करा थी, अब खांची पे गदहरा लइके चली आवा थी। चला ठीक बा दीदी, हमारी सी परे वाली कौनो बात नाहीं ना। अब छुट्टी छपाटी भय बा गेदहरन के ते आ हैं टहर घूमी जाए। अरे भौजी, वो टहरे घूमे के मारा थोड़ी कौनो आवत ही, वो आवत ही हियाँ आराम करे, आराम। हाँ, हमका कचुआए के धई दिया थी भौजी। साल के 365 दिन होत है भौजाई, लेकिन जान ला कि 65 दिन उनका ससुरारी में बीतत है और 300 दिन हमरे खिया रहत ही वे। आय काहे बहिनी हमेशा नैहरवे में परी रहत ही, ससुरारी में के पुछत्तर नाहीं ना का उनके? पुछत्तर का कहत हऊ भौजाई, और ससुरारी में के उनका पुछत्तर रहे, और कुल तो भाई अपना ही हुए। सासु के सुने के बा, ना ससुर के सुने के बा, ना देवरा जेठा के सुने के बा, अपना अपन मनसेधू, बस जवन ये कहिए तौने होत घर में। कैसन कैसन परिवार बा बहिनी? अरे भौजाई, अब का बताई, हमरे जान ला कहत शरम लागत बा। अरे पता नाई कवन जादू मंतर कई दिहे बाटे अपने मनसेधुआ का है। अरे नंदोई राम का कि जिज्जी, वह कह दिए कि खड़ा रहा, तो उनके मजाल ना ना कि वह बैठी जाए, खड़े रहिए। और कह दिए कि आमे का ना इमली के पेड़ हुए, तो नंदोई के हिम्मत ना ना कह दिए ना ही आमे का पेड़ हुए। अब बहिनी, ऐसन कवन जादू मंतर कई दिए हैं? पता ना है भौजी काव कई दिए हैं कि जान ला वो हियाँ आई है भौजी, तो हींग में जो कहा पानी डाल दिए, हींग में पानी डाले के उनके मन न कहत ना है। 24 घंटा वही मोबाइली पे बर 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 बर, बर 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 बर, बर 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 बर। पता ना है का नंदोई का भरती रहा, 24 घंटा कान भरती रहा थी नंदोई का। महतारी के खिलाफ, बाप के खिलाफ, भाई भौजाई के खिलाफ, जान ला कि केहू से भली ना है। 24 घंटा नंदोई के काने में जहरे घोरती रहा थी वह। बहिनी, तो बहुत बेजाहा काम हुए। तू बेजाहे कहत हऊ भौजी, वह कह दिया कि अपने बाप माई गला काट के हमरे सामने धई दिया, तब जान ला कि नंदोई हमरे 1 मिनट न लगावे, तुरंते गटई काट के धई दई है। ई न सोचिए कि नाई हमार माई बाप हुए, काहे की कहती बा, काहे के हम काटत है, कुछ न भौजी। ए भौजी, काव बताई, पता ना कवन जड़ी बूटी खवाई दिहे बा, काव कई दिहे बा भौजी, कि जान ला घर भई ऐसे तक होई गबा। नैहरे में बा तो हियाँ हींग में पानी न डरिए, और ससुरारी में जो कहा आज तक ये एक ठी गिलासा उठाए के कहूँ धरे हुए भौजी। इनी बतावा, इतना करतबी मेहरारू रहा थी, तवन तो उनके ससुरे में पैठारी नाय रहत है। दिन बहिनी धूर के जेवर बरती रहा थी, और जे हींग में पानी न डाले बहिनी, ओके ससुरे में कैसे पैठारी हुए? ए भौजी, अब का बताई, ससुररिया में जय दिन रही है, तय दिन ऊ बलबा मचाए रही है, ऊ बलबा मचाए रही है कि जान ला कि जुरा अन्न केहू के नाय खाए बरोजी होत है। एक बहिनी का लाग बाजर हाथ है। अरे भौजी, अब का का तुमसे बताई दिए, एक दिन जो खाब बनाई गई है, तो जान ला कि दूसरे दिन महाभारत होई जाए। तुरंते तबीयत खराब होए, जवन नकला पसनी है, जवन छन्नर बनाई है, मनसेधू के सामने रोना पिटना करी है कि हमार तबीयत ये खराब होई गई, हमरे हमसे इतना काम करावत है, ई करावत है, ऊ करावत है, और जान ला कि तब जरी बुताने हुए, तुरंते लाठी गोजी उठाई है, फट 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 पीटे और मारे सबका चालू करी है, उछिन्नी गाड़ू। अब वहू दहिजरा का पूत के आँख फूट गवा कि हमारे माई काव करत हैं। भौजी फूट गई नी बा, अगर फूटी ना गई होत है तो उनका देखात ना कि नीक बा के बकार बा। तक उ महतरिया, बपवा, भैवा, भौजैया कुल नीक रहे जब तक बियाहवा नाय भय रहा। अब बियाहवा होते सब खराब होई गए। बहिनी फुरे कहत हऊ, दऊ न करे ऐसन मेहरारू भेटाई जाए, बहिनी केहू के मिली जाए, जिंदगी नरक बनाए के धई दिया थी। ओ भौजी, अल्लाह हियाँ जय दिन रही है, आर्डर पे आर्डर चलाए रही है, ये भौजी ई बनाई दे, हे भौजी ऊ बनाई दे, हे भौजी ई कही दे, हे भौजी ऊ कही दे। और जान ला कि अपने गेदहरन का भौजी ना वो एक गिलास पानी कहियो दिए, ना खाब कहियो दिए, और ना नहवाउब, ना धोवाउब, कुल काम हमरे जिम्मे रहत भौजाई, अपनो करी और ओनहु गेदहरन का करी, हगाउनी, मुताउनी, पियाउनी, खियाउनी, कुल हमहिन करी जौने। तब तो बिट्टी तहार नंदी बहुत बज्जातिन है। बज्जातिन हइये है भौजाई। बज्जातिन कहा तो भौजी कि मंथरा है, एकदम मंथरा। अब बताई भौजाई, ऐसा दलिद्दर गेदहरा है, ऐसा दलिद्दर गेदहरा है कि जान ला कि हमका एक्के दिनमा मारे कचुआए के धई देहे। तब्बे हम भाग आएन हियाँ भौजी। ए भौजी, एक्के दिन में बनावत, खियावत, धोवत, पोछत, हम जान ला कि पगलाए गए ना पगलाए। अरे यहाँ थरिया ले ठाड़ रही है, यहाँ खाना परसू, वहाँ खाई के, हगी के, फिर आए के ठाड़ रही है गाड़ी खोले। और जान ला भौजी कि पूरा घर दुआर देखे लायक हमार नाय रहते जब तक वह सब रहा थे। ऊ छिछवा के लिया दर, ऊ छिछवा के लिया दर, घर से बाहर तक करे रहा थे कि अब का बताई। तू अपन बैग झमरा पैक किया, हम कहें जा अब रहा और बनवा और खा, चाहे उपवास करा, हमसे मतलब नाय ना, हम जात है अपने नैहरे। अरे चला, कौनो बात ना ना बहिनी। और बतावा, बूढ़ा उढ़ा सब ठीक ठाक ही हैं, भले हैं? हाँ, हाँ, बूढ़ा उढ़ा सब भले हैं भौजी। अरे हमार बहिनी आई गई। अरे तय कब आई गई दीदी? अरे हमार भैया आइ गए। अरे भैया, हमका तो एक घंटा होइ गए आए, कब्बे न आएन हैं। आइ गया कामे पर से भैया, छुट्टी होइ गए? ए दीदी, हमका छुट्टी उट्टी नाहीं देखे के बा, हम मैनेजर हई, मैनेजर। जब मन कहा तबे छुट्टी कइके घरे चला आइत है, हमका केउ रोके टोके वाला नाहीं ना। चला बड़ी बात बा भैया, केहू के कब्जा में ना रहा, अपने मन के ड्यूटी पानी करा, केहू के दबाव में रह के गुलामी करब ना अच्छी बात है भैया। बड़ा दिन होइ गए दीदी तोहका देखे। अरे हमार दीदी, जान ला कि तोहरे सबका गेत गदारन का देख के, भाईनी बहिना का, हमार जियरा एकदम हरियर होइ गए, हरियर। अरे करेजवा हमार गदगद होइ गए दीदी। अरे मलकिन, तू बैठी काहे हऊ चुपाई मारे? जा दीदी आ हैं, हमार बहिने आ हैं सब, जा कुछ खा पानी नाश्ता लेके आवा कुछ। हमार बहिनी बहिना ऐसे बैठा है और लावा जा कुछ खाए पिए भाई, मामा के घरे सब आ हैं। अरे मालिक, छोटकी मझली गए हैं बनावे, पहिले से हम तुमके, तोहरे आवे के पहिले ही हम सबका ऑर्डर दे दे कि एका फुलका बनाई के लेके आवा, बस उन्ने लेके अउते होइहैं। मलकिन, जा एक दाँव देख लेवने का बनवत हैं, का नाहीं बनवत हैं। तो ठीक बाटे, तू दीदी से बतलाओ, तब तक हाल चाल पूछा और तब तक हम जाई देखी छोटकी मझली का बनाई, का बाकी बा। अरे हमार चुलबुल बिटिया इतनी बड़ी होइ गई। हाँ भैया, तोहार चुलबुल कहत रही कि जो बाटे, चला मम्मी मामा किहाँ, चला मम्मी मामा किहाँ, छुट्टी होइ गवा सबके। और जौन है मामा किहाँ चला तो मामा से कह दे, मामा हमरे ताईं ढेर कुल्ले खिलौना लेके आया और लाल लाल फिराक लेके आया, लाल लाल गुड़िया ले आया खेले खातिर। मामा से कह दे, मामा हमरे ताईं सैंडल ले देंगे लाल लाल। हाँ चुलबुल बिटिया, ये कुल चाहिए हमरे बिटिया रानी का है, काहे ना लइ देब, लइके चला अपने बिट्टी का हम बजारे, अपने पसंद से कुल सामान खरीदिहैं। मामा हुई बिट्टी के, अपने बिट्टी का गाड़ी बैठाए के अब्बे संझा के जूनी लइके जाब बजारे, जवन हमार बिट्टी कह दइहैं कुल खरीद देबे अपनी बिट्टी खातिर, अपने चुलबुल बिटिया खातिर। एक ठो लाल लाल फिराक खरीद देबे, एक ठी गुलाबी कलर का खरीद देबे, एक ठी पियर पियर खरीद देबे। हाँ, चार पांच कलर का फराक खरीद देबे अपने बिटिया ताईं। एक ठी जूता खरीद देबे, एक ठी सैंडल खरीद देबे, एक ठी स्लीपर खरीद देबे। ए मामा, ए मामा, हमहू फराक लेबे लाल लाल पियर पियर चुलबुल की नाईं। अरे दीदी,